कलुआ, ए कलुआ। ए परधनवा, परधनवा। तमीज नाम का चीज नाई ना, बुढ़ाई गया तो एके मतलब बा केहू का कुछ भी बोलब्या। तोहका ई ना जनात है कि हम तोहरे ग्राम सभा के प्रधान ही, प्रधान से ऐसे बोला जात है, हैं? कितना कमाई थी हम, लाखों रुपया महीना कमाई थी, काली स्कॉर्पियो से चली थी, कमला पसंद खाई थी, प्रधान ही हमार जलवा है। ए बचवा, आज प्रधान होइ गया। पहिले तू कलुए रहा, सब कलुए कलुआ कहत रहे। आज चुनौआ जीत गया, तो आज तोहार रंग निकरत है। अरे बच्चा, हमरे सबके आगे खेला खाया, नंगा घूम्या, हमरे सबके लिए तो तू कलुए रहब्या, बुढ़ाए जाब तब तक के लिए। देखा, एक बात यह है, मनई का ओकरे पदवी के हिसाब से बुलावा जात है। जब हमार स्थिति डामाडोल रही तब रही, अब हमार स्थिति होइ गए मजबूत, तो यह लिए हमका वह हिसाब से बुलावा जाए जौने हिसाब से हम अही। जाए द, गलती होइ गए, माफी मांग लेब हम सब। एक काम रहा बहुत जरूरी, यही ताय बुलाएन है, और कौन जरूरत रही? एक जरूरी मीटिंग में जात रहेन हम, गाड़ी का इंतजार करत रहेन, ड्राइवर लइके गा बा सर्विसिंग पा, हैं? और तू सब बीचे में आइ गया, मूड खराब कइ दिहा, कितना नुकसान किहा तू सब हमार। कौनो बात नाहीं न बेटवा, चले जाया। तनी यही कागज दइ गए रहेन है सरपंच जी का हम, पेंशन वाला, 60 साल वाला, दूनो जन के, वह देख ल कइ देहे कि नाय कइ देहे। एक्के बार समझाएन, हमरे घरे आवत जा करा, हमरे घरे यह सब बात के चर्चा करा करा। हियाँ हम ना आइत यह काम का करे। हमार जवन काम है घर से करी थी हम, तो घरे तोहरे सब ना आवत जात्या, हियाँ आए के दिमाग डिस्टर्ब करत जात है। अरे बेटा, उहे चला गए परदेस, उल्ट के खबर नाई लेता है, कोई नाई बा कि देख रोटी के सहारा हुए, ना पैसा ना है, ना अनाज पानी है, ना राशन कार्ड में हमार राशन मिले, कुली समस्या है, काव काव कही। चला गए तो हम काव करी, हम बैठा ही सबका खवावे खातिर? हम आपन टहल देखी, पूरे दुनिया संसार के देखी? हमरे ई ना समझ में आउते, हम आपन तो पाली ना पावत है, हम दूसरे के पाली लेबे? तोहार बेटा उहे गाँ कमाए राजा बने, और हियाँ हम चली सब मा लुटावत फिरी। भैया, हम ई ना कहत है कि तू अपने घर से हमका द्या, हम तो कहत है हमार 60 साला वाली पेंशन बंधाए द्या। का माजरा है हो निहोरे? अरे भैया, कुछ ना, बस यह आए रहेन प्रधान जी के लगे, तो मुँहा से कल्लुआ निकरिया, सारी जिंदगी कल्लुआ कहे रहेन, वह रिसियाए गए। हमार 60 साला वाली पेंशन नाय बनी बा, राशन कार्ड है, ओमा कुछ कमी है, राशन नाय मिलत ही, लड़के कुल परदेस चला गए आपन मेहरारू लड़का ले ले, केहू है ना एक रोटी के सहारा। तो प्रधान से कहत रहे कि हमार बनवाए देत्या, राशन कार्डवा ठीक कराए द, 60 साला वाली पेंशन कराए द, दवाई दरमते का खाए का कुछ जुगाड़ होइ जाए, जनता यहाँ। अगर कह देहे होब्या कल्लुआ, ते हमा कवन नाजायज बात यह है? चार दिन पहिले कल्लुआ रहबे भए, चार दिन बाद अगर प्रधनिया न रहे त फिर कलुआ होइन जइहें। कल्लू राम तो सिर्फ प्रधनिये तक कहा ना, और प्रधान कहा या प्रधनवा कहा या प्रधान जी कहा, तोहरेन सब चुन के प्रधान बनाए हा, और कुल मिलाए के हर बात साइड हटाए द्या, किनारे कइ द्या, तो इनके माई बाप के उमिर के हा तू सब, कुछ भी कह सकत हया। मतलब प्रधान के कौनो माने सम्मान नाहीं न, जेके मर्जी कल्लुआ कहा, जेके मन कहा प्रधानवा कहा, जवन मर्जी तवन जेकरे जीव में आवे कहा है। ई कहाँ के बात भै? हम प्रधान अही, लाखों रुपया कमाई थी, हमें लोग प्रधान जी, प्रधान जी कह के संबोधित करत, हम प्रधानवा और कल्लुआ ना सुनबे। मान सम्मान अपनी जगह है, ग्राम सभा के काम अपनी जगह है। वह बूढ़ बुजुर्ग हैं, मान ल जबान फिसल गए या वह बचपन से तुका कलुआ कहे आए, कलुआ कह देहें, त एहमा कौनो रिसियाए वाली बात ही नाई ना। उनके 60 साला पेंशन बनवावा, उनके राशन कार्ड ठीक करावा और उनका अनाज पानी द्या, तब तो तू उनके प्रधान जी अहा। और ना फिर तोहरे और आम जनता में फर्क का रहिगा? देखो, आप पंडित जी ना अब उल्टा बतलात हो। वोट दिए का टाइम रहा तो यही यहीं कहे रहे, दुनिया का वोट दइ देब, तुहई ना देब। दुआरवा से कह के लौटाए रहे, तो जाए अब दुनिया से मदद लइ लिए, हम काहे करी? एक बात सुनि ला प्रधान, जब तक तू नाय जीता रहा तब तक तो तोहार ई बात सही रही। अब जीत गया तो चाहे तोहार वह विपक्षी हुआ चाहे पक्ष के हुआ, अब उनका प्रधान तू हो। अब तोहार कर्तव्य बन जात है कि तू उनके हर काम करवाए के दियो और उनके पेंशन बनवाओ, उनके राशन कार्ड ठीक कराओ, उनका गल्ला दिवाओ टाइम पर, उनके दिल जीताओ। ऐसा नाई है कि अब वोट तुहैं नाई दिहे रहे तो तू उनका जौन है उनके काम ना करिहो, जे तुहैं वोट दिहे रहा वही के। तुहैं कैसे पता है कि वोट तुका के दिहे है, के नाई दिहे है? उ तो वाँड़े में परत है, जे मुँह पे तोरे कहत है हाँ देब, वह तोरे विपक्षी के दे सकत। तो तू प्रधान अहा पारदर्शिता रखे के लिए, भेदभाव करे के लिए प्रधान नाय होते हैं। तू समझत नाय हो पंडित चाचा, आप बात ना समझत हैं। हम आपका मानित जानित ही और इज्जत देइत ही, तेकर मतलब ना है कुछ गलत सलाह दइहें, कुछ सही सलाह दइहें। ये हमरे घरे आवें, हुआँ पेंशन के कागज हम इनके सही करवाए देब, हुआँ दस्तखत मोहर कराए देब। हम रहता मा कहूँ जात रही, केहू टोका टाकी करे, कोई प्रधनवा कहे, कोई कल्लुआ कहे, ई ना है। हम्मे प्यार से प्रधान जी कल्लू राम जी कहें। का तोहरे दुआरे जाएँ? अतने बड़े बड़े कुकुर राखे अहा, आ तोहरे दलाल लोग जौन है ना, चैनल गेट के बहरेन से वापिस कई देत हैं। प्रधान जी नाय अहाँ। दसियों चक्कर इनका हम यह महीना में काटत देख लेहन तोहरे दरवाजे के। तब आज तोहरे दुइ जन के मामले में बोलेन कि हो सकत है तोहरे नॉलेज में ई बात ना होए। कौनो बात नाई ना, तोहार काम आए इनका करे के, इनके काम करवाए द कौनो मेर। बुजुर्ग हैं पहली चीज तो, यह नाते तू आशीर्वाद पइबे, ना यह मुँह से दइहें, जियरा से इनके निकरे। दूसर बात, तू प्रधान है, तोहार कर्तव्य है, तोहरे ग्राम सभा में केहू दुखी ना रहे। ना, ना, हम माफी तो मांग लेत ही, हम माफी मांग लेत ही भैया, लेकिन जौन कहत हा दुअरवे से लौटाए दे वाली बात, वहीं से लौटाए देत हैं। अरे चाचा, माफी मांगे वाली बात ही ना है, कौनो बात नाई ना। काल सवेरे आया, काल सवेरे कहि द्या हमें प्रधान से मिलवाए द्या, चाहे जौने हाल मा हम मिलब तुसे, काल तोहार काम सब होइ जाए, पक्का। जा। ठीक है भैया। पंडित जी, तू हमरे पार्टी के मनई रहा, तो तू विपक्ष में काहे बोलत ह? ई तोहरे विपक्ष के बात ना, ई तोहरे भले के बात ये। तनी सोच विचार के देख्या महीन बुद्धि से। यही सब तोहार बुराई करब शुरू करिहें ग्राम सभा में। और 3 साल बीत गया, 2 साल बाद तुहका कुर्सी दोबारा मिलब कठिन होइ जाए। यह लिए भलमनसाही है कि असत मनइन के काम कराए दा, जौने चार जगह गाँव के हमरे बेटवे जब नाय रहे, तो ये हमें सहारा दे रहे हैं। और मान ले कि बुजुर्ग तुहका गलत कहिन दिहिस, तो तोहार काम है माफ करब, ताव दिखाओ बना। सही कहत हो काका। चला चाचा, चाह वाह पियाई तुका। चला ठीक है, फिर कहियो पियब, अबे ना टाइम है। हम देखेन ये कइयो दिन से तोहरे दरवाजे के चक्कर काटत हैं और तोहरे दलाल लोग हले ना देत हैं, ई बात ठीक ना रही, यही लिए हम बीच में बोलेन।